ए छोटका, आग बरि गे, फटाक से आटा लियावा साना। लेट होत आटे, वहाँ बुढ़ियो बरबराए लागे। नहाए धोए के आइके बैठ जात, कहे खाना ही नाहीं मिला। आग धरावे कहू धराए देहे। का भा दीदी, होइए? का होइए? अगिए धइले है? अगिए त कब्बे के धइले है, अब तू लइके अउबू पिसरा सनबू। अरे हाँ, जात है लइके आवत है। अबे आऊ मुँह झुलावे, तोहार आदत नीक नाहीं लागत। एक त हमार तबीयत खराब बा, देखत हऊ सर्दी धरे बाटइ। इना फटाफट कइ लेई, रेघनी भई रही ही एकदम। अउ एक दिन रसोइये में न बैठी त काम न होई तोहसी सबे से। एक जनी चली गई नैहरे, उन्हें कालई जाब लियाई अउबे, बहुत नैहर काटत अहिन। चार दिन बिदा चल जाब त नैहरे उड़ि लेइहीं। ले ले साना, नगद के सानू, का बने? रोटी। अच्छा, तब साना। कहाँ गई बुढ़िया? होइहीं ही कतौ, एहर ओहर डुकत रहत ही। निकाल दी पैथना? निकाल द थोर को वही थरियवा में। बस? हाँ, बस कर, और का। चट्ठे रोटी सेक दे, हमें तो भात नाई देहू। हाँ। हमें रोटी नीक नाई लागत। के चबाई 17 घंटा? तब कौन है? दीदी, आई देखा तेलवा बा। त रोटी बनाबू त का होए तेलवा? भजिया ना बनाबू का? बात रोटी सुखई खियाबू? बा तेलवा। कही तो पेराई ले, पेरावत नाई है इन्हें। हाँ, डब्बा खाली है, ये बहाई है। हाँ, वो अगोरत हिन के उनकर बिटिया जब आए तब पेरइहीं। और पेराई पेराई डब्बा में भर भर दे देही बिटिया खिए। हाँ। कहीं ले मीजे। अब एक डब्बा रखे हैं पेराई के। हाँ। कनी अब हमें सबके बनवे बिदा होए त ना पेरइहीं, हमार से भतार खरीद के लियावत ना। कहीं खरीदत खा। हाँ, जल्दी जल्दी बनई ले तू, हमारा उससे एक जीव छूटतई, माथ धोए के चलित बैठित। तब का? हाँ, रजाई में। कहाँ बैठबू रजाई में? गेहूं सेहूं न बने? गेहूं अउ बनवाई बबाई? हाँ, तब का ना, आटा खतम होइ गवा बा, गेहूं न बने? का बनवत जात हऊ? इहे रोटी, सब्जी, दाल, चावल। दाल चावल बनवत हऊ? दाल चावल बन गए, रोटी सब्जी बनवाई बा। पूड़ी बनाई दू हमरे ननदिया बदे। पूड़ी? हाँ। देखू, इनकर इहे आदत नीक नाय लगतई। तेलवा नाय बा, कहाँ से पूड़ी बने? बा तेलवा, तेलवा आई रहा। निकाल दे, जौन एक डब्बा रखे हऊ बिटिया बिदा। उ त निकारै देबै। अच्छा अम्मा, ई बतावा, जौन सरसइये धरे हऊ दू तीन बोरा, हाँ? का लइ जाबू का कतौ? कहाँ लइ जाबै? हाँ, तो ओका निकाला, हम सब पेराई। अरे, तो धीरे धीरे पेराई जाए, तेलवा चुके तब पेराई जाए कि अबहाँ पेराई के धई दे? हाँ, खिचड़ी आवत है, बिटिया के दे देहिन बोरा में भर के, कहीं चाउर हवे। उ त हम सब केतना बोली दे के बाद देबै करही। हाँ। हाँ। देब न का करब? ऐसा लाई ढूंढा न बने। हाँ, सही कहत है, ना बने। काहे के ना बने? काहे बने? काहे के ना बने? बनवत हुए तना तना हमसे सस कहीं और फटाफट बांध ले, हाँ। नहीं जुड़ाई जाए। तब का? और जब बांध ले जावे, बोरा में कुल भर देही, चार उठ ना रखिहीं। तब का? लड़के नहीं खाए कहीं, अरे इतना खात है तोहने, कितना खात है? देख जाए, बिटियन के जाए। काहे के ना जाए? खरीद के जाए, खरीद के जाए। तब अखरे ने तब पता चले। हाँ, मंगाई दू अपने अपने भतारे से। हम सबे का करे मंगाई? पैसवा मंगाई दीहू। हमार सबका बेटा बिटिया खाई ही क्या जौन मंगाई देबे? तैसान छोटकी इनकरे चक्कर में जिन पड़, पगलाई जाबे तई। पगल। चार देवरान जेठान इनकरे आगे फेल अहिन। फेल है, कहा भाई? कहा कि बुढ़ापा हइन। बुढ़ापा। जैसे खाए में तेज अहिन वैसे बोलहू में। हाँ, हाँ, खाब न का करब? खाई लेही त 1 बजे निये केतना बैठी ही, कहीं हमार पेट ही नाहीं भरतई। चपाचप खाए जाई। जब परोसबू तब न पेटवा भरे। हाँ, परोसबू। एक खेन का ननद आए बुहऊ जीव बिवाए बा। हाँ। ननद जीव न उबिवाए। वही के मारे कहे आए है कि नंदे बदे हमरे पूड़ी बनाई दी। हाँ, ननद पूड़िये खाए। हाँ, पूड़िये। दिन भर संडासन जाए जाए भाँठ देतहिन है, पानी नौबे नाई करतीन, झुरवाई देतीन कुल। ऊपर ले छिट्टा मार देही। संडासन कबो बैठी है, ना का सहूर रहे। नहीं। हाँ। रोड किनारे हगत हिन। एक ठे तोहरे बा संडास, और नाई हमरे। बड़ा बाटे की, यहीं से जाथिन, हाँ, 4 किलोमीटर दूर ल करे, ये दरिये पइहीं तब भक्कस मार देही। भक्कस मार देही। चला पूड़ी बन जाए, हाँ, और का। पूड़ी। हमें सब बिना रोटी बने और इनका बिना पूड़ी। हाँ, अपने सब बदे रोटी बनैने आऊ, आऊ दाल बनैने आऊ, भाजी साजी जिन बनाऊ है, दाल आऊ भात खात जाऊ। और नंदे बदे हमरे पूड़ी बनाई दीहू, कचौड़ी बनाई दीहू, और दाल बनाई दीहू। अच्छा। उ कढ़ैया में भूज देबै। कैसन बोलत बाई, करहिया में भूज देबै। तब का नहीं? झोंटवा उपार के नंदिया हमार ओहरिया बहाई दे। उतरे तब खाए। एक आध दिन सोई रही, मुड़िया मसक देत जाब। चला बनाई देबे छोटकी, कुली क पूड़ी बनाए है, बहुत से चट्ठ बढ़ाई दे है। तब का नहीं? पीसना बल्कि और थोरक लइ ले है। हाँ। हाँ। कुली के बनबू तेलवा के लागे ना। का भे लागे? थोरे थोर का रोटी बनैने आवा, हाँ, थोर का अच्छा। पूड़ी बनैने आवा, नंदिया भरे क हमरे। और हमार लड़कन टिफिन ले जाई ही, पूड़ी। हाँ, और का? और अचार दई दे है, बखारी में से निकाल के। मान ला सब्जी रहे, हाँ। अचरवा दई दे है उन्हन के। खट्टा रचिया है। तब का खाली वही खइही का? ए छोटकी, अची ढकेल दे। अरे हाँ दीदी, हमरे मुँह बरत है। अचार पचार छुआ जिन जाऊ। काहे के तू बनाए है का जाना? काटी कहीं हमार हाथ पिराता है माँ, तबीयत ना सही माँ, गोड़ पिराता है। काटी हम सबे लपेट के रख दे इनका। आम आए हमरे नैहरे से, मलकिन ए होइ जइही। होइ ने जाबै। हाँ, होइ जाबै। होइ जाबै। तार नैहरे वाला ऐसे ही हैं, जान देत हैं। कहाँ गई ननदो तोहार? ओ तो दरे दरे लुकलुकात होइहीं। हाँ। बाटी ननद। 10 दुआरे चाटत हिन तब उनकर ना भरत। करही, घूमी टहरही ना, बोलही बतलही ना, केहू से मिलही जुलही ना हमार ननद। हाँ, उहे घर करे गई है, एहर के बात ओहर, ओहर के बात एहर। नाही रे, लवंडन से मिले गई है। ए, तब का? जाना थे बुआ का आदत केतना खराब बा। हाँ, बुढ़ा अच्छा, ठीक बा, यहीं से उठा तू, जा। ये देख, हमरे नंदे के कुछ कहा जी। हाँ, बड़ी नगद तोहर नंद। नाही, हमार ननद नगद ना आ जात। जय दिनल रहीन, चना चबवाए रहीन। चना चबवाए रहीन। बुढ़ाई गई है, लेकिन लिपस्टिक नहीं छूटत। जा खाई हम। सही कहे ताई। तब का? जल्दी जल्दी बनवा, भूखानी है। बनवत ही। हे छोटकी, ई वाली करहिए लियाई है, चूल्हवा मोलियाए जाए। अरे हाँ। तब बड़की लियावे के पड़े। तै सानत रहो, हम लइके आवत ही। हाँ, जा। बूढ़ा नहीं तो आई ना, पूड़ी बनवावे। आटा साना सानत मने एक हाथ खियाई जाता है। पूड़ी खाई आई है इन्हें, लिपस्टिक छुटबे न करे। बार बनही जैसे हीरोइन, किलिच लगा बुढ़ाई दाई। गई हैं चौड़रा मारे ने। ई वाली बैठे का रही है, एमे थोर के सब्जी बरे निकाल देई। हाँ। सजवा वाला है क्या? होए। इतनी टाइम तबे बनाई ने आने। हे, बुआ के दई दे खाई ले गरमाई के। हाँ। कह दे बुआ ताजा हवई। तब कन कह देब कि एक कई भाटरा हम कहे तू स्पेशल एक हाथ में ही हाँ, पूड़ी के संगे दई दे नहीं। हाँ। अब ये तो भर गयो, का फायदा? तोहन तो कहू बार द बार द लूट मचाए रहू है। जना हम जानत रहे हैं। अच्छा जल्दी सनबू, तू तो जूजू भाई हऊ है। अरे सानत ही दीदी, रोज रोज ना सानत सानत हमार हाथ खिया जाता है। हम ही सान देत, लेकिन जानत हऊ नेकुरा चुअता, कहाँ कहाँ हाथ धाई धाई ग बा, इही के नाते। हाँ, और वो तो बड़ी भक्तिन बनत ही। हाँ, हमई कहे हइन कि तू जिन छू। तेसे अच्छा रहे दी, हमहू जिन बनाई, हमरो नाक चुअता। नाही, तू न बनाबू त कैसे चपिही? कैसे सान ला, तब से बैठी है। हे भौजी, खनवा बनवाए, भूख लाग बा बहुत जोर से। हाँ, भूख लाग बाटे त पूड़ी भाजी बनत ह। पूड़ी भाजी बनवावत हऊ? हाँ। भले करू, पूड़ी बनवावत हऊ और उन्हन के बताए के चली आऊ। हाँ। अब हाँ, उन्हन एक झउआ तेल लाइ के बनाई देही, तोहन देखे के नाई। अब का करी, हम कहा गोहुआ बनाई देई, पछोर पछार देई। अउ कहाँ गए रहू तू? हाँ, बरनिया खिए गए रहे, रच के हाल चाल लेबई। बरनिया कहिया गए रहू? अच्छा। हम कहे बाई है जाए घूम लेई। हाँ, भले किहू कि ऐसे घूम टहर लेवा कुछ करा। कहत रहिन का पतोहियन? हाँ, कहत रहिन, गली गली घूमत हई होइहीं। कहाँ बाटिन? हम कहा बाटिन, घूमे टहरे न, कतौ जाए न, मिले जुले न। अब चार दिन के नैहरे आउब तो घूम टहर न ले। अरे भाई, उ तो पता ही है तोहरे पतोहन के भौजी बहुत नेवल लागत है। बहुत नेवल लागत है कि इन्हन के। एक मार आवे के मन नाय कहत है। नहीं आवा करा काहे के, हम बाटी ने। नहीं तो हम संझल खाए पी के चली जाब अपने घरे। नहीं जाऊ जिन, रहे 10-15 दिना। तो जाई देखी का, नहीं तो भाई हाँ, पौआ, जा 1 देख। किलो तेल लाइ के बनाई ले। हाँ, देख आवा। कहे वो तू खाली हमें भरे के बनाऊ, नहीं तो उन्हन अपनो भरे के काढ़े लगी। वही कहा है कि अपना सबके रोटी बनाई लिहू। हाँ, भले कहो। हमरे नंदे बदे पूड़ी बनाई दिहू। भले करो। हाँ। गोहुआ घुन गवा बाटे। चल तू खाइ ले तू हाथ गोड़ धोइ के। हाँ, चल। छोड़ तू एके। तब कुल घुना बाटे देखत हऊ। का करबू, एक घुना बखबा बाद में बनाऊ। हाँ, चला। चला देवावा ना तू, हमारी देबो न करे। चला, काहे के ना दे? हाँ। हम बाटी ने देवाउब, चला। सनाई गया? हाँ। चला ठीक बा, हला कराही रखा, पूड़ी पाड़ा खइही त गरमाई। हे दीदी। हाँ? तू आवा एहर बैठा, तू बेल बेल नावा, हम उहाँ बैठ के छान देई। अच्छा ठीक बा, आवा हे हर तू बैठा। लागे ने। हाँ, तू न बेल पउबू का? बेल लेबे दीदी। तब बेल तू काहे न? ठीक बा, हाय। हे चूड़ी फूड़ी हटावा। बेलनवा मंगाउबू? ए बिट्टी, बिट्टी रे, आई चौका बेलना लइके आओ। बिट्टिया से मंगाए है, लइके आए। हाँ। दे, करे का हमेशा त भूत भई रहत है कुकुरिया, इनाई के हाथ एक बार सार झार लेई। और हराऊ, ई झोटिला फोटिला, आए देखत है रे, केउ कहे हमार बिटिया या, जहाँ जाए हमरे बदनामी होए ना, फलाने के बिटिया बा, जना कभऊ तेलई नून नाई पउतीन हर जइया उ। खोथा करे रही ही, जो कंघी लेके बार झार। नून लगाई ही मुड़े में। नून लगाई ही मतलब तेल ओल नाइन घरे में कि अच्छे से लगाई ले, झार ले। हेयर रखा भाई अपन नहावा करे तेलवा से। हाँ, तब तू त कहबे करबू, हला ला, बेला, हम छानी। हे थरिया के पैथन कुल उहिम कुरई ले, खलिया पुड़िया मन निकालब। एक जनी बौरान ही पूड़ी पाड़ा खाई। डालत ही बहिनी, पानी सानी बा, वहाँ छुई छुई करे लागे। ए दीदी, मजक पलटवा जरत रहा, देखत हऊ, यह जरी है। हाँ। मजक डालू जौने जल्दी जल्दी होई, नहीं तो राज का नौबू त भलभलाए देता ही रे। हाँ, अच्छा रहे। या दैया ना जल्दी जल्दी खाई खाई चुकई दे। हाँ। काहे के कि के जान बुढ़िया पेरावई। हाँ। उनकर बिटिया आवई वाली हइन। त पेरउबई करिही। आइ गइन गाँव घूम के, आवत अहिन। आवइ दे तू अपने आइस का करिही। हाँ। हाँ, हम सब आपन काम करी। उनकर आदत हमें नाहीं अच्छा लागत। किलीच उलीच लगाए के हीरोइन के नइया बन ठन के जात ही। कहो बहिनी, बन गया? हाँ, बन गे बुआ, बना ताटै। अरे मोरे माई, इतना तेल नाय है रे। कहाँ केतना तेल नाय है ई? अरे बहिनी, 1 लीटर न नाय दुहबे, कम्मई चार ठे पूड़ी हमार भौजी कहे समय बे बनवाई के। तू सभी 2 किलो पिसान सान के बैठ गए हऊ और 1 किलो तेल नाय देहे हऊ कराही भर के। अरे बुआ, त पुड़िये बने त तोहऊ खाबू त हमसे का न खाब मोहता कब? तो लागत है हमरे भैयन के बेच नेउबो, भतीजन का हमरे। बैठी हऊ इतना कुल तेल मसाला लइके लागत है, एक पौवा जीरा लइके पता नहीं का करबो। सब्जी बने। कुल छोंक ने आवत हूँ। तोहे भरे बुआ भाटा कलौजी बनाए है थोर का। हाँ, हम सबे गोभी के रस ही खाबै। हाँ। एक काम करा ना, चार पूड़ी हमें भी ना निकार दा, ओकरे बाद कुली के रोटी पोइने आवा। भौजी हमार कहे से, और नहीं तो जाते पठाउब। इतना इतना तेल नाई नाई उलट दे हन बाबा, तावल है, एक महीना ल चलता ही अब ना। त रह देता ही त पूड़ी जिन खाना। नहीं तो हमें भी नहीं बनाई देना। नहीं जाए दे बुआ, तेल मसाला जिन खा ज्यादा अजर गजर, देखा तो फैली जाता हूँ। एक तो तोहार हाँ, संडास में छिड़क दे है, उहे पूरा ऊपर ले। चुप रह तू, तोहार बूढ़ा छिड़के हइन, हम ना छिड़के हइन। इतना दिन हमार बूढ़ा ना छिड़किन, जब से तू आई हऊ, कोने अतरे बस कोठी के नीचे आई, आई वही मूरा भाठे रहथिन। एक त झूर झूर करबो ना करथिन, तर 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 मार देही, पूरा फैली जाए। इहाँ करी, वहाँ ला फैले। हाँ। नहीं? नहीं, अब रुकी जो, गरमाए दे। यही में रखा था हाँ। तब तक दो तीन ठे। बतावल ई अंधेर दबका बला चले, एक कई महीने में ना, ये तो बेच खाई नहीं, 1-1 लीटर तेले पूड़ी बनवे बैठी है। अब हम बुलाए थे ना अपने भौजी के। कहे हो तू? तेलवा के डब्बो दले है जाता ही। हरदिया कहाँ ना वो? जाते भेजब। तब बुआ रहाई दी क्या पुड़िया बनवाई के? इतना जरा तात। हाँ, बड़ी आइन है। खवासियो भाई हैं, मिर्चुकाऊ भाई हैं। अरे, तो ऐसे पूड़ी बनत है, तोहरे सबने दहम बने के दिखाई, कितने में पूड़ी बनत है, इतना तेल ना वो तबो छना जाए। आई है, वो तो गऊ बर्बाद कराई। तो आऊ ना काहे के बुआ गमई? अब अपने भौजी के बोलाई थे ना। ए भौजी। तब तक गए रहो गाँव। ए हइन मलकियाना दे दे हइन, पतोहू बिटिया भरोसे छोड़े हइन, बर्बाद करे बिना। देखबो नाहीं करतीन। हाँ, उ तो हम कहे चला देख लें। अच्छा, तेल ही न नाउक तो केथक पूड़ी छनाए, बुड़े चाहे पुड़िया कि नाय? अरे, वहीं तुहिन बैठ जा, तू बुड़ जाबू एकदम। मोट के बाटू। पूड़ी खाई खाई आई हैं फुलई। अब आई हर का खड़ी हूँ। का भा? के कहे रहा तोहई इन्हें सबे के नाप के नाप तेल देवे के एक कप? पलट ले हन पूरा डब्बवई। डब्बवई कुल पलट लिहिन। कहे रहे थोर के कहे के चट्ठी पूड़ी हमरे नंदे बदे बनाई दिहु तो एक झौआ ले। ये भगवान। ए खइही क्या? हम सब ना खाबै? तू पूड़ी बनवावे के हम कभी ने। तू बनाए हो तू। हाँ, बुढ़ाई दाई पतोह भी दे बनौबे ना कन, नंदे भी ना बनवत हईन। अरे बनाउब ना नंदे बदे। अब देखत हई, कच्चे पूड़ी कच्ची निकाल कच्ची निकारत है नोनहन रगड़ के नाते। तब का? तेलवा नहीं बस काहे पके बूढ़ा? और अच्छी लगाओ छोटकी, जरी जरी निकाल देई। हाँ। सहुरवा नहीं सीखे हऊ ई के हा? तब का? तब वो सीखे के पठाए है, दहिजरा का नाम। बोले के तो ऐसे सहुर पे कुतुर कुतुर। लकड़ी लगाए नहीं पावत हत गइन, दू दू जनी बैठी है नाती ससुर। इहे बुए पकाथिन तब निक नाई लगतिन। जरत रहतिन हमेशा। अपने बेटा पतोह कनी कैसे रखत होइहीं। तबे कौनो पूछते नाई ने। हरदम नैहरे दौड़ी रहत। कहिए जाबू बुआ? जाबा जब हमार मन होय, तोहन के छाती फाई क्या? हम सोचे कैसे बोलत तहर पतोह? बोलत है, सुनत है। आजे जाबू पूड़ी उड़ी खात हऊ बहुत। पूड़िये थोर के बनाई दो, हमार बेटौना जाता है, ओकर दे देब ले जाए अपने बपवा बिने। चारे बनवत है न, खाली तोहे बिदा, ककरे उहाँ ले जाई। ए, का चश्माहू बिदा न देबू का? हाँ, तो ये चार ठो नहीं भरे के होई गए, अब रहत काढ़े के। हम बेरा निकाल दो चार पाँच ठो और। ऐसे अच्छा पूड़िये जिन बनवा दीदी, कुछ लफड़ा ही ना आफत मचाबू ना, तो वहाँ कराही उतार धइ देबई। अबे चार ठो में भरे के होई गए बा, अब चार ठे और काट दे, तब खाबे भौजी। हाँ, एक दू ठे माऊ खाई ले। भौजी का करे खाए, भौजी के तो दांत ही मास नाई ने। काहे के नाई जा। का उनके बाहर दू ठे आगे बाहर कुल झरी गवा बा। तबे तो तब पूरी छनवावत है, रोटी ना फूटत तबे तब। ओइसे कड़ी कड़ी पुड़ियो छान देत है, चीमर चीमर। खाई खूब। बहुत बनत। फोरई दांत से फुटबे न करे जौने। धोतिया अपन कचारू बुआ। जथबिन कचारी, तू से का करबू? हमरी सब भरोसे रोज छोड़त ही नहीं, कुल निक नाई लागत। हमरे 52 ठे लड़की लड़किया हन, उन्हन के के देखे? के देखे? दू दू जनी हाथ नाई के बनवत हऊ, जवन एक जनी बनाए हो तू, एक जनी कपड़ा धोए ले हो तू, एक जनी बर्तन माज ले हो तू। आ तू बुआ गोबर काढ़ ले। तोहरे सब लाज ना लागत अड़बत की। हम आए है तोहरे हियाँ गोबर काढ़े ने। नाही, बस खाई है। अम्मा इन्हें कह दे तू जाए जीव बिवाई ले हैं। अच्छा त बस करबू नहीं करबू? काहे के जाए? तेल सुखवत हूँ। काहे के जाए? जइही ने। रही 10-15 दिन तो जइही। हमार ननद जना उबारू कड़ू तेले में ऐसे ही पूड़ी होत है, फटाफट निकार के उलट पलट के धर दे। हाँ, तब तक कहत हऊ कच्चा ही बा। जब लाल करत ही त लाल बा। अरे लाल तेल रहबे करत है। छछन न फैलाए हऊ दुनिया भरे के। ए, जा, जा, कन्नी कहिए जइही, जीव बिवाई ने आए हईन। बूढ़ी बूढ़ा। सुबह नैहरे में नाई बनाए खाए रहू का, का भाव? काहे के नाई खाए रहे? नैहरे में जेस खात रहे, तू सब आँखी न देखबा। लागत है आँखी न देखे रहू। तौ, नैहरे में हमरे रोज नाश्ता में पूड़िये ही बनत रहा। अरे ननद चुप रहे। रिफाइंड ऑयल आवत रहा पूड़ी भी, नहीं ना कड़ुए में। ननद शहर बादी नहीं है। तोरे सिधाइन से तेन्हा ना अपरबल भाई हैं। हमें रहे के होते त बताई तेन्हे कहिया जाबू, कहिया जाबू, ही मुँहे पर कहत हईन, हमार बदनामी करावत हईन। हाँ। तार बड़ा इज्जत होत है। सहूर है ना, एक ओरी मोट, एक ओरी पातर बेलता जना रोटी बड़ा बड़ा। अच्छी ये ढकेल रे छोटकी। झोंस दे तूने। बुता जाता अटाई। अउर लगाओ, तेज ना रहे त निक ना होए, कड़ी कड़ी होए उ है। कपारे, अच्छा जा, जो तू से अपन काम करा, हम ऐसे छानाई दे। या पूड़ी एक ओरी जरी जाता, उल्टबू ओका। हाँ, जरी ना, कुल जाता। तोहरे बहुत आवत। कहाँ जरी जाता? अरे मोरे भगवान हो, इतना तेल सुखई सुखई बनाई ही। ई तू मनमानी करे हऊ मलकियाना दे के। ताला कुंजी दे देवा कर, तेल एक डब्बा धई के पेराई देथू। अब वही करबै कर। ये करबै कर। हमारो बिटिया पतोह हन घरे, नाप के देई थे तना। बनवे बिना भाजी तो। बड़ा नगद करत हूँ, नाप के देत हूँ। एक दिना गए रहे है, भाजी में तेले रच को न जनात रहा। अरे, सबे उर्दी के दाल खात हन जिंदगी भर। हाँ। अब हमरे सब हियाँ आई ही, तब पूड़ी अपने हियाँ कबहू आँखी देखे हइन, हमरे हियाँ आई ही भावई भाव लगई ही। ए बुआ, अपने बेटवा के शादी कहीं ना तो न रड़ुए रखे हऊ। तोरे हियाँ जात हन का हमार बेटउए? सोचत हइन खर्चा लागे। तोरे ननदिये के लेके ग रहा का? आए जे करे रे हू नसीब जर जाए करी ने सास पाई के। तब का ना, न कमात हन, न धमात हन, तोहरे सबे के कंटाइन लिया अब का? हमार पतोहिया आए, देखू कैसन आवत है। उ तो देखाए। देखाए। चिमिरखी है, सब बोले बहुत जानत हूँ। अच्छा, जा, जा, बनवाई दे हमारी सबे के। जा तहिन बनइही। और कुल पिसान जिन छानू, बताए देता ही। हाँ, चलो ननद। लेके आओ। हाँ। बनवाई के। अम्मा, तू जा बैठे। तो बैठ, बैठ रह। जा बैठा, जौने आधा छोरा ले, ये सब खाए पी ले। बनबो करा, चोरियो लगई। इही के नाते ना हमार जीव यहीं सुबियाई गे बाबा। एकई त गोरकी त निकल लेहेस नैहरे जीव छोड़ाई के। हाँ। फंसे हम तू, हमहू छोटका ढेर दिन रहब ना, जाब हमहू नैहरे। सब ना कहा थे ना, आइब, आइब, अब कहे हम ना आइब, हम थक गई है। हाँ। हम अपने घरे रहब, अपने फैमिली के संगे। इहाँ उनकर केहू नाई बही जना। हाँ, उनकर ये दीदे नाई लगत है। हाँ। जरत रहत है सबके देख के उ। जना ओका ना केहू मारे, केहू बान्हे रहत है जना। अउ चली जइही, दुइयो दिन ना रही दीदी। हाँ। याद आवत तोहार सबे के, अम्मा के, सबके। अउ यहीं रही त उबियाई जइही। कहीं बा पेट ही नाई भरत है। लागत है नैहरवा में एक आँखे बाहर तबै तौ। बतिया तो सही ही कहे। चल एक काम करो, तना धई देना जाने, नहीं तो से चल रही ही। इहे इतना ही छानब, दू तीन ठौर बेली है, हाँ। बस। अब आ चली जाई गाँव में, घर हो देवई ने, तब बनाई के खा लेवा जाए। हाँ, तब का। गैस ना भरवाए पावत है, हमें तो है खटावत है। बरवा झारे रे बिटियवा, तब हम चुरुकिए नोच लेबै, कूदत हू ऐसे ही। आवा तू झाड़ दे। अब आई ही अपने चाची से झरवाऊ। हम उनकर बार सार न झारब। हाँ, उनकर लट एतना परा रहत, हाँ। नोचत नोचत पागल हो जाइत हम। नहीं दीदी, झाड़ देबे, का भवा? झाड़ देहू, लड़किया हईन। तोहरो बिटिया के सबेरे हम नाई तैयार कइके भेजित। काहे के नाई दीदी? इहे बुए खाली जीव बिवाए हईन। हाँ। ए बिट्टी, यहाँ आउ। उहीं से पकड़ पकड़ करे बा है। जो घरे में से एक प्लेट लियाओ, आवा सब्जी धरे है बासी बासी, बुआ के बताए जिन, बुआ के दे दे पूड़ी सब्जी झटकाई ना, जो घरे में से लेके आओ थरिया। और हमेशा मुस्की जिन मारा कर, छिनरा बहे तोरा कुल बैठा रहत हेन, पटाई ले ही। ले मम्मी। ले, ई देखत है, इहे पलटवा लाने वह मुँह हम भर देबै, जहाँ जाबू जुड़वाई चली आबू। तोर बियाह है न करब कतौ, नहीं त नेकुरा कटे हमार। ले मम्मी, इहे मिला तो का? हाँ बा, तनको जूठ बा। जूठ बा। माज नहीं पावत हूँ। हाँ। जो थरिये लेके आओ। हे जाए दे, तू ही खटर पखटर करे, हिम दे दे हो तू। अरे जाए दे, लियावे देबू, जान तू बुआ इतनी छछन्नी है, अब हाँ हमें तो है बिगड़ी ही। कहाँ रहा है अनहरा? हाँ? दे, आ सब्जी दे पीछे बा। धुआं लागत आटई है इतना, जो खेल, भाग गया इसे। अब हाँ आए। कजरी के कब परी गई बा ई? हमें लागत न नदिया के परी बा हमरे। हाँ। सुपुन खा के ने आए। एकई के। धर रे पुड़िया धर, चट्ठ दे यो नहीं। इतने में ना भरे, धरे जा। तोहई का लागत और धर दू ठी। के का? आयो नहीं कि बुआ के और के का? हाँ, बस कर। अब देखू बा फिर मंगही। ए बिट्टी, ले बुआ के खाना दे दे। पनियो दे दे है, ले जो। देखे उही में थूक जिन चुआए। चुआ जाते तो बढ़िया रहा, उनका स्वाद बढ़ जाता है। हाँ, वो तो उहो झटक दे ही घी समझ के। हाँ। अच्छिए लगाऊ तू बहिनी। हमार तो जीव भी आई गवा बइया घरे से। कुछ दिन हम चली जा बम्बई, तू हमहू चल जाते हैं अपने नैहरे। ता तू ढेर कुदवैया हऊ है। तब का न? संगई जाबू। तो का करे यहाँ गांड पटकी अपन? गांड पटकी। बोलाए देता ही छोटका के ना रही ही। हाँ, हम सभी अपन जाबे घूम टहर के आएब। पुड़िये देख के मना कहे त खाई ले रे गरमा गरम। दीदी नाही। भूख लाग बा। अब हाँ, पनपनाए लगी ही, देखी ही त। तई त मजाक मजाक में कुल बनाई आवत है, कहत है धई दे। अब जिन एक्कौ बेल। पूरा धई दे, वो बिगड़ाए दे, और का? जानत कितनी छछन्नी है। अब वहाँ कहीं कहाँ धरे है, अटवा दिखाई देबू त जीव त बचे। सही बात। हम सही बात कहित है। हे, फ्रिजिया में ना रखे दे, के जान कहाँ यार लाइट बिल लागे। नाही, फ्रिज ठंडिया में के चलाए, बंद बाटे। ले जो तना धरा, सब्जी की तैयारी करा, हम सब्जी भूज देई। देख खात ही जो उनका पानी दे दे, नहीं तो वहाँ छनछनाई लगी, नटाई अटक जाए। देखो नहीं पता तो नहीं चला बासी सब्जी दे है। जात है हम एका रख देबे, वैसे चली जाबे उनके लगे। हाँ, जो। दीदी, लेकिन खाऊ जिन। तू तो यही डर के मारा मरी जाता हो कि खाई लेबई। लेहे जी पुड़िया। नहीं। गिने जो नहीं ते। नहीं। एक, दुई, तीन। अरे नहीं दीदी, जात ही। का जनी कहाँ से ललचही मलचही आई गई हमरे घरे। ललचत रहत हिन कौनो चीज बने। हमरी जान यही केतना कतऊ आँखी न देखे पावत होइहीं, लेकिन दिनौ रात ललात रहत कौनो चीज बन जाए। मुर्गा मछरी बने त मसालवा भुजात रहे, तबई आधा मारी दे। भवानी कोप होई, पेट है भरसाई। हमरी जान रोजई पावत हइन, तबौ ललात हइन कुल चीजी बिदा। अबे कालई चापिन है, कहत रहिन, "ना खाब, ना खाब।" जैसे हटि जात गए, ले रपारप झटकिन है। आवा लाई चला पूड़ी पाड़ी। कब है? करहिया उतारे के रहा यार, पकड़वा ले आवा घरम बा। ले चली, वहीं रख दे, का वैसे परे रहे दे। हाँ, चला ठीक बा। ले, ले पुड़िया ले थी। जो बुआ के पनिया दे दे। जा, ले, दे दे। लोटवा लाई जो। ले जाई? ले हे जा। ते तू पुड़िया के चक्कर में कब बस पागल भइया लग जो। हाँ, नहीं दीदी खाई लेइहीं, विश्वास नाई ले रच के माई नहीं ते। इनकरी के नाई जना ललाते है। अब बनवाई के नाई ने तक ये धन धनान बा। चली देखी एक जनी चापिन की नाई चापिन। ये पूड़ी बनाए हैं, इनका जानी कैसन पूड़ी बनवाई आवत है इनके सबे के। भजियो इतनी खट्टी आवत काहे कि इन्हन बासी दे हैं इनका हमें। का पता टमाटर फमाटर हिम कुल लाए हैं त का होए। टमाटर, भाँटा, आलू, छिमी कुल मिक्स बनाए हैं। यही आवत इनके सब बनवे। इन्हन के त केथक सहूर नाई ने, उठत बैठत चलत देवावे तब सही रहें। एक काम करत है ने, इनका झगड़े लगवाओ। चलते कुल पूड़ी चुराइ दे, कह देबे कि दुई पूड़ी दिहे हैं। देखाब अपने भौजी के। बोलाई कहाँ गई, नाचत रहथिन। हे भौजी, यहाँ आओ। का भा? देखत है, ये तोर पतोह खाना दे है ना मैं, या पानी देवाए के गइन है, भेजवाए है। दुइये पूड़ी दिहिन है। तब इतना पूड़ी बनाए रहिन, और दुई पूड़ी दे हैं गिन के, देखत हूँ। हाँ, देखत त है। ये इतना खाए के हम रहब तोहरे घरे, कई दिन रहब हम? इतनी बड़ी शरीर में दुई पूड़ी जनाए? तो जाई और लियाई। तब का करबू और न लियाउबू? खाई ले, अच्छा, खाई ले, हम जात है ले आऊ। पूड़ी देख के तो जीव जर के काऊ खाई ले। अरे खाई ले, वह जात है ढेर के लेके आऊ ना। ढेर के लेके आऊ, हमरे 10 पूड़ी के अलावा जनाए का शरीर में? अच्छा, 10 पूड़ी। हाँ। खूब खाबो करथू ननद। और भजिया लागत है हमें कि बासी देहे बा का, ई कब के बना रहा? अब का जानी, ओन्हने बनवत चुनवत हईन, पता नाई कब का बनाए हईन, कब का नाई। अब आलू, भाटा, टमाटर कुल एक्के में मिक्स, खट्टी आवत। खट्टी आवत, टमाटरवा जवन नाई देत हईन। अच्छा, ई बिना खट्टी आवत होई। टमाटर नाई हईन। हम तो सोचे बासी है। जा, अच्छा, पुड़िया ले आऊ। हाँ, जात है, पुड़िया ले आऊ, खा तू। पता ना उन्होंने धरे हैं कि गपक दिहिन कुल। आओ हैं। सुनाए हैं, अब जइहीं चट लियावे ने। चार पाँच ठे लेके आओ। जइहीं लात खइहीं तब सुधरिहीं, सही रहिहीं। ये सभी बहुत अपने मनमानी होइ गए हैं। हम इतनी पातर का हई, पर हमार पेट कितना बड़ा के बा हई है। दुइ ठे पुड़िया बहाई खा लेत हई, दीदी खाए लगी तब खाबई, बचा खुचा रहे और खाई लेबई। तब उ दुइ तीन ठे कच्ची कच्ची बनाई दे हैं। कड़कई पूड़ी हेरे हई। कैसन खात है रे? हाँ? नंदे के हमरे पेटै नाई भरा, दुइ ठी पूड़ी परोस के आई हऊ भकर भकर खात हऊ। 10 पूड़ी देहे रहे गिन के, कहतन कैसे दुइ ठे? है। दुई ठी हम थरिया में देखा उनके। हमें बोलाई के देखाई नहीं। और खाए ना आए होई। खाए ना आए होई। इतने जल्दी खाए ना आई। खाए बैठी हन पूरी, पूरी खात हन। हमरे नंदे का पेट ही नाई भरा। अब ये सब एक ना, एक थरिया लेके बैठी बाटी। खाइ लेहे तू बनौतई कहीं, बनौतई कहीं खाइ लेहे हो तू। सीखे हो इतना तो खाइ ले, जानू। सीखे होती। नंदे और बहुत बोलत हो तू। का रे, तोरे शरम नाई लागत? ओतनी बड़ी शरीर हमरे नंदे के, और दुई ठी पूरी परोस के आए है। 10 पूरी परोसे रहे अम्मा, हम सही बोलत ही। वो तो दुई पूरी देखाइन है। और भाजी माजी देहे रहे। वो थरियवा में दुई पूरी रहा उनकी। अब उन का करी, हम खाए हई मजे का, जल्दी जल्दी खाए हई, भूखान रही। इतने जल्दी खाए नाई नी। तब का ना? और जल्दी जल्दी खाबो कर देने, एक पूरी एक कवर में। एक कवर में। भतार की गाड़ा, हरदम नंदे के हमरे उलुआए है। अब दीदी खाए लगी तो ना मारबू ऐसे? ना मारब, काहे के ना मारब? काहे के ना मारब? दीदी खाए होती तो ना मारी थी। तोहे का पता, तो खाए चुकी नइखे। खाए चुकी नइखे। तो अब जाबू कि हमरे कपड़ा बैठबू? तोरे लाज नाई लाग, ई दुई पूरी काहे के परोसी? हम 10 पूरी परोसे रहे हैं। जइहीं अपने घरा तो काउ कहीं? का कहीं का? कहीं दुई ठी पूरी उनकर पतोहिए परोसे रही नी। आय, उनकर पेटौ ना भरा होए। अब ले जा, ले जात हई देब नंदे के, खियाउब। अबे दीदी न खइहीं का पूरी, यो नहीं खइहीं कुल? दीदी रोटी पोई ली, और तहूँ रोटी पोई के खा। इतना आटा धरवाई दीहिन, का सन पूरा जिन पोआ। हाँ, भले धरवाई दीहिन, भले धरवाई दीहिन, उनके रोटी सेक नहीं आवा। रोटी सेक दुनो जनी खाई ले। तुहू तो पूरी खात हो, अब ले जाबू तुहू खाई लगबू। हाँ, खाई के लेबै करब, हमार ननद देइहीं त हमहू खाई लेबै, समझू? बड़ी उभई बा तू। लग चली गई बूढ़ा। नंदे भी तो बहुत कूदी है, जब ननद लात मार के भागे ना तब पता चले। चलो एक पूरी तो बची, जाई के रख दे, दीदी जाई पूछी कि खाओ कि नाई। अरे भौजी ले अउबे, खाए के बैठी रहब। 15 घंटा में आवत हइन। ले ननद, लेके आए हो ना, खात रहिन है। ये भगवान। तब खात रहिन है, उ त छोड़ लिहा हम। दे। हो अम्मा। का? पूरी कुल ले आऊ, हमसे ना खाबै? तू सभी ना खाबू, हमार ननद खाबै नहीं किहे, दुई पूरी परोसत गई रहू। अउ दे यार। दुई पूरी? हाँ, दुई थी। 10-12 पूरी इन्हें देहे रहे। ए, तोहर बिटिया दू ठे पूरी है, इतना भाजी लेके आई है, 10-12 दे रहा, तोहर बिटिया रास्ता में खाई नहीं रही। का रे छोटकी, तै देत रहे, हम कहे ना और धई दे, और धई दे। हाँ दीदी, एक ठे पूरी खात रहे, कहत जिन खा, हमार ननद अबे ना खाए है इन्हें। का जनी केतना है खाथिन बुआ। ये देखा, मुँह चलते बे तक ये कुल खाए होए। उ का करे खाए होए? एक ठे पूरी हम खुदे देहे हैं अपने आँखी से। तो चोरा इतना इधर है उ। हे, ई कहाँ से आवता? का ननद, ई का करत रहो? हैं? बोला, या देखा। तोहिन लेहे रही होबू कोछवा में। अच्छा। लेके आऊ हमें चोरी लगावे। देखू अम्मा, खाता वही चोराई का लेवा धरत ही। नहीं ननद, वो ना, उ पतो ना हमार पुड़िया। कैसे दे तार पुड़िया? चोरी करू। ई है, ई तारा रहा टुकड़वा के। हाँ, पतोहू गोरी पलट गयो। पलट नहीं। हाँ। हम देखत है कुल। ये कहाँ बा पूड़ी? हमरे सामने देखाए होतिन। लेके आइन, बैठ गइन, कोछे में से निचार दे दिन, आइके चोरी लगावत आइन तौने पे। तो हमइन बिना बनवाए रहू ना? हाँ, तोहई तो का इन्हें सब बनवाए रहू का? तोहई बदे बनवाए रहे है, खाई लेहे हो तू। खाई 10-15 ठे। खातिन त खातिन का चोरावे लागिन? हाँ, गद्दारी कइ दिहिन ने। हाँ, तो जितना हमरे अमाए खाए लेबे, जौन बचे खात जाओ। मतलब यार हमसे बोलत है, तू झटके जाता हूँ छोटका। नहीं दीदी, ला नहीं तो खाए नहीं। लेके हट नहीं पावत हूँ। टाटा। तार पतोह कैसन हइन? तब का? काउ तब का? तोहर ननद कैसन हइन, खाए चोरावत हइन तब ना आई? इतना मनबढ़ करे हइन, ये दू ठे पूड़ी खइहीं। इनका कह दब जाए अपने घरे। तो चली जाबे करब का, तोहरे घरे रहई आई है का? हाँ, तो चली जाबू तो नगदई रहे। छौनी छावे आई है। हम तोसी जब ले बतिया तब ले उ झटक दे, हमहू चले पूड़ी खाए। हला इहो ले जा। हला ले लिहउ। ला, ले ले, खाए ले। ना खाबे, तोहरे घरे ना रहबे, हम जाते घरे अपने। बताओ घर रहू ही जा। बतावा, ननद रिसियाई गइन।